सुना, कहत ही ना, आज हमरे बहिनी के बेटवा के बर्थडे हवई, त तैयार है, आई छोड़वाई देता केहू से। का करे छोड़वाई, हम ना है? तोहई के लिया जाए, जाए ले हबो की है। अच्छा, तो का करे बियाह कैलू? जब बियाहवा कैले है, त कैले है, तोहई लिया के ना जाब, वहीं जाबा हमार बेइज्जती करावे बिदा। हम इतने निक का अबे जवान है, तू अबहीं से बुढ़ान जात है, हमार बार पकबे ना किहा, तोहार टकला होइ गया अबहीं से। चला, तू तो मोटान हुआ थी नहीं है। तो मोटान ही तो उसी के निक तो लागत ही। बड़ी निक लागत हो की? नहीं। अरे हम खराब लागत है कौन ओर से? खराब नाहीं लागत है। वहीं जाए के बाद सब कहत हन, "बाबू के लिया आऊ का अपने?" अरे कहे दे, जब बियाह भा रहा तब तो बड़ा नगद रहे। अब बुढ़ापा होइ गए हम। तो का करे लियाई ना, जब तोहई भेजा हमें केहू से, बहुत बेइज्जती होत है। तोहई लिया गई रहे, अब पिछली दाई नैहरे, कुल सहेलिन हमार ताना मारत रहिन कि सरकारी नौकरी के चक्कर में कौने आदमी से बियाह कैली हू। तहा पैसवे लेके चाटब का? अरे पैसवा बा तबे तू सही हऊ, पैसवे बा तबे तू मेंटेन हऊ ना, पैसवा ना होत का होत बतावा? तब हम मेंटेन ही रहित हम, तो हम अपने आप के मेंटेन कैल ना, पैसा से मेंटेन होवा त। मतलब जब बियाह भा तब तो सही रहा, अब हम कतौ जाए ला नाहीं है, चले के पड़े तोहे हमरे साथ। तू इतना जल्दी बुढ़ान जाता है, पता नहीं काहे का खाता है, तो का करी, कैसे तोहे लियाई जे, मैं जाए अपन बेइज्जती कराई का? अब हमारी वह हमार कुल बचपन सहेली नहीं ही, कुल देखी कहीं का रोली, तू इतना निक रहू, इतना अच्छा तहार पसंद रहा, सबके अच्छा अच्छा दुल्हा बताऊ, अपना ऐसन दुल्हा से बियाह कैलू। नसीब जरा रहा, माँ बुढ़िया माई बौरान रही, कह देहस तोहसी, गाँव भरे में हमसी निक केहू रहा। अच्छा, बहुत निक रहो की? नहीं। अब तू देखा, तोरे चोंडा में कौआरा ही नहीं बचा बा। अरे, तो कलयुग हो, बहुत जने बार झर जात है, बारवा झरे से हम बुढ़ापा थोड़ी हो गया है। अब बताओ, हमें लिया जा, तोहर बेइज्जती होत बाटे। तो होए ना। वह शान हो चाहे तोहार, चला भाई, सरकारी है, तोहरो शान रहा, चला सरकारी हमार आदमी वही है। केहू ई न पूछे ना कि कितना पैसा आवत है सरकारी में, देखी ही आदमी। और देखे के बाद तोहे देखी, हमें देखी, तू अब भाई से देखा कपड़ा ऐसे पहन ले है। जिन करा, पैसवा रहे न, कुल सही रहे। चल के मैं नोट बटबा का सबके, कि ला तारीफ करा हमार? नोट ना बांटब, तू हऊ ने, आखिर खात पियत हऊ ने, कौन टेंशन तू बा? कतौ जात है, अच्छा तोहार इतना नाम होत है, भाई मेहरारू बड़ा मस्त पाए है, ई ऊ। अब हम जहाँ जाइत, हमें इतना सहे के पड़त है ना, उ तो हम ही जानित है। नाम तो होबे करे भाई। अच्छी हबे करे, उमें कौन बड़ी बात बाटे? तब अच्छी है। अब तू सोचा, तू जहाँ जात है, हमार कितना नाम होत है। तो का करी बतावा? तो का करबा, जा जिन भेजवाए दे, और का करबा? कैसी भेजवाई, क्यों बटबो ना करा? देखा भाई, चले के पड़े तोहे। अब एका मतलब तोहे जहाँ जाए के बाटे, कहबू भैया, तू खराब लगबा, तोहे कहाँ कहाँ लिया के चलब, ऐसे हम ही चले के पड़े। अब के के भेजब? ना, ई आदत हमें बिल्कुल खराब लागत। जब कतौ हम सजित है जाए बिदा, तोहू पछियावे लगत है बनरवन की नैया। अकेले जाब जरूरी बा? अकेले जाब जरूरी बा। तू नाई जाई ले है त का करे लिया जाई तो है। अच्छा, समाज दुनिया देखत हो, आजकल का होत बाटे? का होत बाटे? इहो बस हम ना छोड़ब, हम जहाँ चलब तोहन लिया के चलब, त बस। लिया के चलबा, वहीं हम कह देब, ये मतलब हमारा आदमी नाई हन। अरे, अरे कहबू, एमे लाज लागत तोहे काहे में? त लाज त लगबे करत है। तोरे संगे फोटो खिंचावे लाज लगे हमें, सब कहीं आवे दुनो जने त अच्छा न लागे, ई ना त हम सोचत ही तू जिन जा। नाही भाई, देखा दुनिया खराब, जमाना खराब बा, हम तोहे ऐसे न छोड़ब, साथे लियाए चलब, साथे लियाए काऊ। दुनिया में देखा कितना कुछ नौटंकी जिन फाना, तू केहू से भेजवावा, रुका हम अपने my phone लगावत ही, समझावे तोहे त तू बहुत खराब हो जाता है। ये बूढ़ा हमार बियाह कइ दिहिन, ये झूठ है, पैसा लेके चाटब का? हेलो, कैसे का है, झुझुआत ही है, बियाह जौने आदमी से करे रहू, सुखी है का? हाँ, तो उहे कहाँ हऊ दीदी खिया? बस हमहू आवे के तैयारिये करी रहे, कहे अब देवरवा से हमरे छोड़वाए दे छोटकू जने से, तो एक जने सजा है, हमहू आउब। हाँ, तो काल लिया आई, उहीं आपन बेइज्जती कराउब का? अबे पिछली दाईं देखा त राखी बन्हाई आए रहे, सब जनी कुल सहेलिन हमार मजाक उड़ावत रहीन। कौन मजाक? नाही, मजाक नाही उड़त। हमका अच्छा नाही लागत, बस हम ना लिया आउब। जाए दे, हम अउबे न करब, बड्डवे में तोहन से मनाई ले। ये सजा है, ने कहता हन, जाइन न देब, चलब तो संगे चलब। इनका के लिया जाए? तोहू सब बियाह करत रह, रचिगत का आदमी से करे होता। हाँ, चाहे जेकर पाया बझाए दी है, ऐसी बढ़िया मड़ाहा वाले से करे होता, चलता ही, समझा? मड़ाहा मुड़ाहा में रह के गुजार लेते, इनकर नोट हमें हजम नाय होता। जहाँ आवा जाए, इनकरे संगे फोटुओ कभू नाय लगाउती, डर के मारा अकेले ही लगाई थे। एक्कौ दाईं जहाँ लगाए तहाँ ला सब कमेंट मारे लगी, कोई सहेलिन कहे लगी, "के हवै, के हवै, कैसन हऊ?" मतलब हमें कहतौ लाज लागत है। हला ला बान बतिया कह दे, जाए दे। हेलो। अरे का कही जौन हो, अब बतावा केफे छोड़वाई देई, केहू बा नाई, हमें लियाई काऊ भाई? अभी जितना शिकायत तोहार करत हइन न, ई हमें बतावत हइन, ई हमें अच्छा ना लगत है। बतावा, केहू शिकायत करत है अपने आदमी के, इस बतावत हइन झूठे, तोहूँ गजब मान लेत हू। एक बार झूठे, अरे छोड़ दे फिसलटी, अकेले जाए आवे, ऐसे न होइ पाए न। ए चाहत हइन भैया हम जहाँ जाए त अकेले जाई, हमरे जाए से उनके बेइज्जती होत बा। अकेले जाए चाहत हइन, केसी भेजवाई, हम लियाई का आउब। अब पता नहीं का इनके अच्छा ना लागत जौन हो, पहले तो अच्छा लागत रहा। और जौन बतावत हइन शादी बियाह करा दिहन, अब तू शादी इतनी अच्छी बतावा, हम मास्टर है। अब इन्हें जो आज का मास्टर शादी पे जब हेरत है मनई, लड़के ना मिलते हैं, इनका नसीब जाग गई। और जाग गई, जर गई। हाँ, जर गई, बतावत हऊ। पैसवा देत है तबे कुल ओढ़त पढ़त इतने बढ़िया सऊ। पैसवा न होत का करतू? ये बहुत शिकायत करथिन। ले आवा तू रहत बतिया के। दा हमें लियावा। एक काम करा, तू रखा, कौनो काम का नाई हो, नहीं साइड लेत हूँ। तो कितना बिदा यही बियाह कई दू, बहुत जानता हूँ सुखी है क्या? बड़ी आइन है, जा, तू कौनो काम का नाई है। एक काम करा, तू जा, हम जाबे न करब। नाही भाई, चले के पड़े। चले के का पड़े? तू हईन चला जा, जा ने दई आया जौन देइ के होए कुछ, हम जाबे न करब। हम ऐसे ना कह सकी। तुम्हें बुलाए हैं, तू चला, हमहू चली भाई। नाही, हम जाबे न करब, कैसे जाब? तोहरे संगे हम बिल्कुल ही न जाब। जाब वहीं अपन बेइज्जती करावे का? बहुत बेइज्जती होत बा की। सब इतना बोलत है ना, हमका सुन सुन के हम थक गई है। तोहरे संगे रहब ठीक बा, हमें दिक्कत नाई ना, घर ही रहब, लेकिन जाबे न करब, जाए दे। हमहू सब इतना बोलत, हमें नेवर लागत है ना। ना कहीं नहीं लगत भाई, हमार के बुराई कर तोहे जौन हो अच्छा लागता। साथे चलब, देखा अकेल जाए ला जमाना नाई बाटे, झूठे जाव दूसरो कुछ कहे लागे तोहे। केहू कुछ न कहे। घरे के मनई त रही और छोटका जने के लियाए जाइत, कह दे देवर हन। हाँ, ऐसे जेका कहबो कहबे देवर हन। और केहू का बोले, कुछ मनई कहबे करे ना, ऐसी अच्छा बाटे भैया, साथे लिया चलब। काम करा ना, तू हमसे ई कचकच कचकच जिन करा, हम जाबे न करबे। मैं जाब अपन बेइज्जती न कराओ, बेसी बढ़िया ना जा बर्थडे में और का। जिन जा। हाँ, ना। हमहूँ जा बस। तू तो यही चाहता ही है ना जाई। हाँ, अकेले तो दे दे, जा तू, हम इतना कह पाऊ। जब हमें कतौ जाए के होत है, नौटंकी कह तू बैठ जात है। अरे हम कूदा रहत है हर जगह जाए बिदा। हमरो मान सम्मान बा, कतौ जाब लियाए के तो हम मनई कहीं भैया देखा कितनी अच्छी तहार मेहरारू बाटे, हमरो नाम होए, हम अपने नाम तो खाली तोहरा ही नाम होए ना, हमार कवन नाम होए? हम ना जाब, रह जाए दे, तू जा। जा तब हमहूँ जाबे, छोड़ा।